का चला, का करी रे माई, किस्मत ठोक के बैठी है न। अब एक ठो नंद हमार है, ये अपन पढ़ लिख लिए, जौन है समझ जाओ कि हमार जीवन सफल होइ गए। हाँ अम्मा, बूढ़ो हमार इसी पर थी, कहा थी कि अब ना पढ़ाओ लिखाओ, दुलहिन घर के काम सिखाओ। लेकिन तो ए अम्मा, हम सोची थे ना, जैसे हम रहि गए अनपढ़ गंवार, वैसे नंदिया हमार ना रहि जाए। का रे माई, पढ़े लिखे होइत तो कहूँ अपन प्राइवेट स्कूल में ही मास्टराइन बनि जाइत, लेकिन नाई पढ़े रहने, देखो अपन सबके घरे जाए जाए बर्तन माजित धोइत बाए। लेकिन चलो अम्मा, कौनो बात नाई है, हम नाई पढ़ेन तो का होइ गए, बिट्टी का अपने खूब पढ़ाइब लिखाइब। हाँ, हाँ, अच्छा ठीक है रे अम्मा, फोनवा रखी थे ना, अबहीं बड़ा काम है। हाँ, हाँ अम्मा, चार घरे जाए के बर्तन माजे, अब आज तो एक जनी के लड़का के बर्थडे है। हाँ अम्मा, के जाना अपन कुछ खानो पीना मिल जाए। चली बहिनी, हाली हाली घर के काम निपटाई, आज झरोखन काका के नाती के बर्थडे है, उनके घरे बड़ा काम है। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा। अंगनुआ के फोन वोन आए रहा दुलहिन कि नाई? कहाँ अम्मा, कहाँ फोन आए रहा? और हे अम्मा, 2 साल होइ गए उन्हें घर छोड़े, जब वो आदमी का अपने महतारी, मेहरारू, बहिन केहू के परवाह नाई है, तो हम का करे फोन अगोरी? जे चलत है अपने सबके जिंदगी ठीक है, कम से कम केहू का झंझट तो नाई है। रहे पर कौन झंडा गाड़त रहे, खाए पी के आवत रहे, पूरा गाँव तमाशा देखत रहा, जान जाओ अम्मा ना रहे, बेइज्जती नाई होत बाए। और आज के बाद से अम्मा वह आदमी के नाव ना लिहू हमरे सामने। अरे दुलहिन, का करी, महतारी होई, नाई मोहिया मानत है। ए दुलहिन, वहे वाली हाल है, केतनो पूत हुए अधिकारी, तब्बो न मयवा छोड़े महतारी। भैया हमरे भुलाए गए, लेकिन हम कैसे भुलाई जाई? ना भुलाओ मरो, का करी, हमरे सामने अपने बेटवा के नाव ना लियो अम्मा, जहिया उनके नाव ले लेती हूँ, हमार पूरा दिन बेकार होइ जात है। अच्छा ठीक है बपई, अब से नाव ना लियब, लाओ कौनो काम हुए बताए दियो, हमहू करवाई ली, तू जाओ जहाँ जाए के हुए। काम वाम सब होइ गए अम्मा, तू ओकर चिंता ना करो, आराम से खाओ पियो रहो, हम है नहीं सब देख लियब। तू ना अम्मा खाली अपन आशीर्वाद दियो, भगवान ऐसे हमार जी जांगर बनाए रहे, जब तक जियत हैं तुहे बच्ची का कौनो कमी ना हुए दियब। भौजी, ए भौजी। का हुए बिट्टी? भौजी, हमें ना 500 रुपया चाहिए, आज हमरे कॉलेज में यहाँ प्रोग्राम हुए वाला है। हाँ, हाँ, तो भौजी सब हिस्सा ले रहा, हमहू ले लिहन, तो वही के लिए कपड़ा खरीदे के बाए। 500 तो नाई है बच्ची, 300 धरे हैं, 200 कम परत बाए। अब का है ना बच्ची, कल ही बताए होती तो अपन केहू से मांग लाए होइत। देखो भौजी, अब हम सबसे कह दे हैं, अगर भाग न लियब तो हमार बड़ी बेइज्जती हुए। हाँ भौजी, यही नाते हम तुमसे कहे रहन कि उतने बड़े कॉलेज में हमार नाव ना लिखाओ, तब तू ही नहीं मानियो। हाँ तो बच्चा, अबहूँ कुछ नहीं बिगड़ा है, चुपाई मार के घरे बैठो, भौजाई कामे में हाथ बटाओ। हो देखो, बेचारी अपन दिन भर फाफा मारत है, बड़की कॉलेज वाली भय हई, कहूँ नहीं जाए के। आज से तोहार पढ़ाई लिखाई सब बंद, घरे रहो, घर के काम सीखो, कहूँ अपन जौन है मोट पातर देख के बियाह गौन कइके निपटाए दे। नाही बिट्टी, तू पैसा के चिंता बिल्कुल ना करो, जितना तोहार मन कहे उतना पढ़ो, हम तुहे पढ़ाइब। और ए बिट्टी, अब से कोनो प्रोग्राम रहे ना, 2 दिन पहले बताए दीन करो, हम इंतजाम किहे रही। का है ना बच्ची, 500 तो रहबे किन हमरे लगा, लेकिन कलिया सामान खरीद लाएन। अब 50 रुपए का अपना खर्ची दवाई ले लिहन, अब पिसान, चाउर, दाल कुल ले लिहन, 200 निकल गया, अब वो है बाकी 300 बचा है, उतने महिया जो काम होइ जाए तो ठीक रहा। नाई भौजी, उतने महिया काम ना होए, 500 चाही हमें, 200 रुपए अपने लगे धरे हैं, उहो मिलाई दियब। चलो ठीक है बच्ची, तू 10 मिनट रुको, हम जाई देखी केहू हियाँ उधार पाई तो अपन 200 रुपया मांग लाई थे। हाँ बच्ची, 200 खर्ची तोहार बेइज्जती ना हुए दियब। ए, कहाँ दुलहिन, तू झूठे परेशान होत हो, बच्चा रहाई दियो, कहूँ पैसा मांगे काम नाई है। अरे तनका हम कही थे कि कमे पैसा वाला कपड़ा खरीद ली है, जरूरी थोड़ो है कि जौन सब करत बा वही अउ करे, अपने हिसाब से रहे सीखे के चाही। हियाँ अपने घरे के मर्दी मर्दा कमाए वाला नाई बैठा है, राजरानी है भौजाई तोहार जात बाटे, अपन चार घरे बर्तन माजत है, तब घर के खर्चा चलत है। ओका बेचारी कहिया तार गार न लियो, समझू कि नाई? अरे तो हम कहाँ कही थे अम्मा, क्यों हमार करे इतना भारी परत बा, बताए दिया जा, हमहू अपन इंतजाम कर लियब। मतलब भरे पढ़े लिखे हैं, कहूँ नौकरी चाकरी मिल जाए। अरे दादा बपई, हमरे जिंदगी में यहाँ कम मुश्किल है, तोरे दोनों जनी और ना बढ़ाओ। जब हम कहित बाय कि पैसा के इंतजाम होइ जाए, काहे झौंझियात है? जब से ई बिटिया पैदा भय है, घर हमार सत्यानाश होइ गए। पहले बापे के झम लिहिस, बाद में भाई लोग घर छोड़ छोड़ चला गए। अब यह एक ठो भौजाई बची है, वो कहिया खाए लियो माई, हमार छुट्टी मिले। पनौती कानी कहाँ के, एका हरामजदिनिया कहिया देखे आँख फूटत है। बप्पा मर गए, हम का करी? हाँ, हमार कौन गलती रहा? बार बार एक चीजिया सुनावा करत हियो। अरे नाई सही से गाड़ी मोटर चलावत रहे, एक्सीडेंट होई के मर गए। हम कहे रहन जाओ ट्रक के सामने आई जाओ, हाँ नहीं तो। देखो, देखो दुलहिन, एकर जबान केस कैंची अस चलत है। यही मना कहत है कि गटैया काट के फेंक दी, मर जाए। तुहू ना अम्मा, पता नहीं का बिना मतलब वाली बात करत ही। बिटिया पनौती नाई होती अम्मा, सब अपन भाग लेके आवत है। अरे हम कही तो तोरे नसीब महिया मर्दे के सुख नाई रहा है, नाई मिला, ओकरे खरती बिट्टी का का दोष दियत है हूँ। हमरे मर्दा है घरा छोड़ के चला गए, नाई लौटत बा, का करी, कहाँ जाई मूड़ पटक दी? हाँ, जौन करम महिया नाई लिखा है ना मिले, हमरे सबके जिंदगी महिया दुखे लिखा बा, उहे सही। तू चिंता ना करो भौजी, एक दाईं पढ़ लिख के डॉक्टर बनी जाए दियो। डॉक्टराइन न बनि जइहैं, उखरि परिहैं देखा किहूँ। चलो ठीक है बच्ची, तू थोड़े देर बैठो, हम जाई पैसा मांग लाई, 200 रुपया के बात है, कहूँ ना कहूँ मिलिन जाए। ठीक है भौजी, तू जा, हम यहीं बैठित है। माई हमार, उ जब तक गए हैं पैसा लावे, सरम लाज हुए, जाओ चली जाओ, घरा के बर्तनवे माज लियो, कम से कम घर ही कमवा हल्लुक होइ जाए। देखात नाई है अम्मा, कपड़ा लत्ता पहिरे तैयार हैं, जाई बर्तन माजे, एतना खलत है, तुही जाओ माज लियो, के रोके है? अबहीं एतना काम करे लायक तुहू हयू। देखती हो बहिनी लोग, केतनी मनबढ़ बिटिया है, जब इन्हें अपने महतारी के कदर नाई है, भौजाई के काव करिहैं? कहूँ ऐसा ना हुए कि पतोहिया हमार इनहू से धोखा पावे। जे हमार कदर करत है ना बूढ़ा माई, तेकर हमहू करित है। जब तू हमें आपन बिटिया नाई मनती हो, हमहू तुहें आपन महतारी नाई मानी, सीधी बात, नो बकवास। चली जाई हम बर्तनवे माज ली, तोहसे बहस के कौनो फायदा नाई है, जबान जबान से ना हारे। हम एक कहब तू 10 सुनाई, फिट रहबू, जानित है तोहार अदतिया। जब जानत ही तब का करे हमरे मुँहे लागत ही, जाओ चुपाई मार के एक कोने परी रहो। कहाँ बितौला ना कि रतिया, कहाँ बितौला ना, अँखिया मरलस कवन सवतिया, रतिया कहाँ बितौला ना, अँखिया मरलस कवन सवतिया, रतिया कहाँ बितौला ना। पढ़ लियो भइया, पढ़ लियो, पढ़े में कसर न राखियो ना, ना हमार करे ठऊ। इहे इनके स्कूल में पढ़ाई जात है, रतिया कहाँ बितौला ना। चलो आज तू हमरे साथे, पकड़ के लइ चलित है, पूछित है तोरे गुरुजी से का पढ़ावत है। अरे अम्मा, तू तो झूठे परेशान होत है। देखियो, जहिया हम पढ़ लिख के दरोगा बन के निकलब, पूरा गांव देखे छगन दरोगा जा रहा है। अरे अबहीं थोड़े सीरियस नाई है, जानत ही अम्मा, गौनई हमरे रग रग में बसा है। खाना ना खाब चले, लेकिन गाना तो हम गाइब जरूर। लियो नाना हमार, बप्पा तोहार समोसा लाए रहे, खाए पी लियो, तैयार होइ जाओ, ले चली तोरे टिटनेस वाली सुइया लगवाए लाई। हम सुई उई ना लगवाइब अम्मा, केउ गोली मार दिया, हम खुशी खुशी खाइ लेब, लेकिन सुई से हमरे बड़ा डर लागत है। बिना मतलब वाली बात ना करो बेटवा, सुइया तो लगवही परे, कहूँ टिटनेस होइ जाए तो भोग लेबो। झिनका बहिनी, ए झिनका। ओहो दादा, आइ गई। राम धे कहित है बहिनी, इनके आदत बड़ी खराब है, खाते पियत की पहुँचत ही, कुछ मंगही नाय होइहैं। अब का करे बहिनी, का हमरे सब राजा महाराजा होई, इहे अपन खेती किसानी से जौन मिलत बाय तौन मिलत बाय। का रे छोटकी, कौनो गलती होइ गई हमसे का? काहे नाई बोलत हयू? अरे जिज्जी, आवे से पहले कम से कम तुहें बतावे के चाहिए। अब ऐसे खात पियत की केहू घर में पहुँच जाओ, अच्छा थोड़ो लागत है। बुरा ना मानियो जिज्जी, लेकिन तनका समझा करो। बुरा काहे मानब रे छोटकी, गलती हमरे है, लेकिन तो ए बहिनी, जैसे हमरे है नाई वैसे हमार मनो संतुष्ट है। डेरायु ना, हमार नजर ना लागे छगनवा के, हमार बेटवा हुए, ओकरे नजर ना लगाए दियब। बड़की अम्मा, आओ तुहू खाओ समोसवा। नाही भइया, तू खाओ हमार लाल, हम खाए हैं, इहे तोहरे अम्मा से एक ठो काम रहा, यही नाते आयन है। केस काम जिज्जी? नहकारिउ ना छोटका, आपन समझ के आयन है तोहरे लगे, ज्यादा काम नाई है, बस 200 रुपया चाही हमें। का है ना बहिनी, हमरे नंद कहिया काम रहा, उनके कॉलेजवा में हियाँ कौनो फंक्शन है, वही खर्ची चाहत रहा, तो 300 रुपया तो धरे हैं, 200 कम परत बाय, दइ देती झिनका पैसा, जैसे केहू हियाँ पगार पाई तुरंत तोहार दियब। अब्बे कुछ कहब ना जिज्जी, तुहें बेकार लाग जाए, लेकिन देखे जाए तो बहिनी जू का पढ़ाई कौनो फायदा है नाई। हाँ, सही महिया कहित है, हेढ़ी अस होत बाटी, घर के काम सिखाओ, अपना बावन घर पकड़े हो, एकाध ठोरे अपन उन्हों कहिया पकड़ाई दियो। ई का हुए कॉलेज भेजत हो, कहाँ मास्टराइन बनी जइहैं? काहे बहिनी, नंदिया हमार एतना पढ़त लिखत बा, काहे न बनी जाए? अरे देखे जाए तो गरीबन के घर के गेदहरे है, पढ़ लिख के डॉक्टर, इंजीनियर, मास्टर बनत है, अमीरे घर के गेदहरे नाई बनत है। अमीरे गेदहरे तो अपन जौन है माई दादा पैसा पर बहलपन करत है। देखियो कहियो हमरो नंद डॉक्टर बने, हमें पूरा भरोसा है अपने बिट्टी पर। करो भरोसा जिज्जी, लेकिन हमें केहू के ऊपर भरोसा नाई है, हम तुहें पैसा ना दे पाइब। ए जिज्जी, कौनो तरह अपने घर के नून रोटी चलाइत बा, कहाँ पैसा पाई? छगन के स्कूल के फीस भरे के रहा, तुहन तो अपन गोहूँ बेच के भरेन है, कहाँ से तुहें 200 रुपया दे दी? काहे अम्मा, काहे झूठ बोलत है? अबही कलिया बप्पा पगार पाए हैं, वही में से 200 रुपया दे दियो बड़की अम्मा का। चुप हरामखोरवा, चुप करेठवा बैठा है, घर के पोल दिए, भागिन जाए, ऐसे नाई मारब नकिया चपटा होइ जाए। बप्पा पगार पाए हैं, ओमा हमें बड़ा काम है, ऐसे नाई धरे हैं। अच्छा ठीक है दादा, पैसा दियो चाहे ना दियो बहिनी, लेकिन लड़कवा कहिया ना बोलो डांटो। अरे हम जाइत बाटे ना पढ़ाइत बा अपने नंदिया कहिया तो इंतजाम तो करही परे, कइ लियब। पढ़ौतियो ना जिज्जी, कहियो बच्ची तोहर नकिया कटाए के चली जइहैं। हियाँ आज के जमाना में हियाँ अपने औलाद पर भरोसा करे भरे खइये नाई है, नंदी नंदा पर हियाँ कौन भरोसा? अब का करी बहिनी, कहाँ जाई? इन्हीं के एक ठो सहारा रहा, ये तो हाथ झरियाए दीन, का बताई। अरे हाँ, याद आ, एक ठो कील धरे हैं, नाई कुछ तो 1000-1200 मा बिकिन जाई, ले जाई उहे बेच दी, आज के इंतजाम होइ जाए, नंदिया हमार पढ़ लिख लिए, औसत कील बहुत आई। पाए लागी बड़की भौजी। खुश रहो भइया, आज बड़े दिन बाद यहरिया कहिया देखाए परेउ, जब से भइया तोहार गए तू तो हमार घरे छोड़ दियो। का करी भौजी, कौन मुँह लइके आई? हमहीं भइया का जबरदस्ती भेजे रहेन। अब जब उनका ई कदर थ ना है, हमरे शरम लागत है तोहरे समनवा आवे मा। जाए दियो भइया, तू तो हमरे सबके भले सोच के भेजे रहो, अब जब वही मरत है का करी? तोहार गलती नाई है भइया, हमार किस्मतिये बेकार है, हमरे किस्मत में सुख नाई लिखा है। ई सब छोड़ो भौजाई, कहे सुने कौनो फायदा है नाई। हले लियो 500 रुपया भइया से उधार लिहे रहेन। का है ना भौजी, भइया चला गए, हमहू भुलाई गएन। अब आज याद आए तो हम कहेन लाओ ले चली भौजी का पैसवा देहे आई। अरे हमार भइया खुश रहो, बच्चा खुश रहो, भगवान तुम्हें दिन दूनी रात चौगुनी तरक्की करवावे। अरे बच्चा तू नाई जानते हो कितनी बड़ी मदद होई गई, यही पैसों के चक्कर में तो हम निकरी रहेन, तू हमरे लिए देवता बन के उतरा है हो। हम कुल जानित है भौजी, तब्बे तो आयन है, भला हुए छगनवा के जौन हमें कुल बताए दीस है। का करी भौजाई, हमहू मजबूर हैं, उतना हइये नाई है, नाई तोहार कुल दुखा अपने मुड़ो पे लइ लीत। अच्छा तो भौजी हम चली। हाँ, हाँ भइया, तुहू जाओ, हमहू चली हाली घरा, कहिया बच्ची अगोरत हुइहैं। भौजी हमार ना जहाँ जात ही वहीं रहि जात ही, 1 घंटा से डोली हैं। अरे नाई इंतजाम भए, कम से कम बताए तो दिए के चाही। हवाई जहाज से नाई गए है, उतरे हुए कही थे उसे पगली से तोहार पढ़ाई लिखाई छोड़वाए दिए, लेकिन वो कम जिद्दी नाई है। अम्मा तू तो राम धे कही थे, हरदम हमरे पढ़ाइये के पीछे परी रहत ही, पता नाई कितना ईर्खा पर संताप है। तुमसे नीक तो सौतेली महतारी रहत ही, तू सग होई के सौतेला व्यवहार करत हयू। जाओ हमार राम, तोहरे दुनो जनी के भए हो, इतना तो केहू घर में देवरान जेठान न लड़त होइहैं, जितना तू माई बिटिया लड़ा करत हियो। हले लियो बच्ची, 500 रुपया पाए गए हैं, लइ जाओ दादा, अपन पिंड छोड़ो। Thank you हमार भौजी, thank you, तू दुनिया में यहाँ सबसे अच्छी भौजाई है। तो हम जाई भौजी? हाँ, हाँ, जाओ बच्ची, नाई तुम्हें देर होए। दुलहिन कहा मानो बच्चा, ना इनका इतना मना बढ़ाओ, नाई भोग लेबू, जाने रहो, जस तू सोचत है वस कुछ ना होए। अरे दादा, हमार बिटिया हुए, हम इन्हें अच्छे से जानी थे कितनी नीक हई। जाए दियो अम्मा, कामे आवे चाहे ना आवे, बस हम इहे इतना चाही थे कि चाहे जहाँ रहे बिट्टी सुखी रहे, हमार का है। अरे जैसे अबहीं पार होत बा वैसे अगवा पार होई जाए, दुनिया बहुत बड़ी है अम्मा, हमार तोहार बसर तो लागिन जाए। अच्छा अम्मा, हम चली थे, आज तो घर ही देर होई गए, खाना पीना बना है, खाए ली हूँ। ठीक है दुलहिन, तनिका संभार के जायु बच्चा, हड़बड़ायु ना। जाओ भगवान, तोहरो लीला गजब है। पतुआ हमार आज तक कभो अनजाने मइहाँ केहू के दिल नाई दुखाए है, लेकिन ओकरे किस्मत मइहाँ पता नाई कितना दुख लिखे है। और जे पापिन बैठी हैं, उनके सब कहिया तो मार आपन झोरे दियत है। का कहे दादा, इहे हुए कलजुग। 6 महीने बाद। अम्मा, हम काव कही थे, बिट्टी के पढ़ाई लिखाई पूरा होइ गए, डॉक्टराइन बनि गई। तो अब हम सोची थे ना अम्मा, कहूँ अपन नीक के घर परिवार देख के बिट्टी के बियाह गवन कराए दी, अपने घरे दुआरे जाए। हाँ दुलहिन, सही सोचत हो बच्चा, अब तो बियाहे लायक उमरियो होत बा, बिटिया अपने इज्जत पानी से चली जाए, जान लियो कि उद्धार होइ गए। तो जस कहा अम्मा, कहा तो अपने भौजी के लगे फोन करके कह दी कि कहूँ लड़का उड़का देखें अपन, जो ठीक ठाक होए तो बताए दीहैं। हाँ, हाँ, कहा दुलहिन, का हमसे पूछत है? मने बताओ, घर के मलकिन पुरखिन तू हो, तू ही अपन पूरा इंतजाम देखत हो, का हमसे पूछे के बाय? कह दियो बच्चा, कह दियो, देखत सुनत जाए। ए भौजी ओ माई, तुहे सबका हमरे शादी के चिंता नाई करे के है, हम अपने लिए लड़का खुदे हेर लिए हैं। हमरे साथे काम करत है, राजेश नाव है, हम वही से शादी करब। ई तू काव कहती है बिट्टी? ई काव कहती है? जौन तू सुनती है भौजी, उहे कहित बाय। लेकिन बिट्टी, केकरे घर के लड़का हुए, कौने खानदान के, महतारी बाप काव करत हैं, अपने जात बिरादरी के हुए कि कौनो और हुए, कुल पता किहे हो कि बस ऐसे बियाह करे जाती है? हमें जात बिरादरी खानदान पानदान से कौनो मतलब नाई है। तोरे खान जन्म भर गरीबी मइहाँ दिन नाई बिताए पाइब। हमार हुए वाला पति खूब पैसा कमात बा, घरेहू वाले ओकरे बहुत अमीर है, रानी बन के राज करब हुआँ। तू सास पतुआ रहा अपने ही झोपड़ी मइहाँ, हम तो चलेन अपने अमीर ससुराल। हाँ, नाई तो। बिट्टी, ई तू का करती है? रुक जा बिट्टी, रुक जा, रुक जा बिट्टी, तुहे हमार कसम। कसम वसम हमरे लिए कौनो मैटर नाई रखत भौजी, हम जाइत है, तोरे सबके खानी जन्म भर फांफा न मारी पाइब। हाँ, नाई तो इतना बढ़िया लड़का जौन है हेरे बाटे ना, हम अपन वही से शादी करब। अरे हमार बिट्टी, तुहे हे मेर नाई करे चाहत रहा दादा। अरे बिट्टी, कौनो दुखा तकलीफवा होए के तोहार सहारधारी बने। जाए दियो दुलहिन, जाए दियो, अब उन्हें रोके कौनो फायदा नाई है, ओकरे आँखी पैसा के चश्मा चढ़ा है, तोहार वाली ना सुने। और ए बच्चा, तू रोए गाए के अपन तबीयत ना खराब करो, अच्छा है चली गई, कम से कम तोहार बोझ हल्लुक होई गए। का भई जिज्जी, होई गए टाए टाए फिर से? यही लिए कहा थिन कि बिटियन का ज्यादा नाई पढ़ावे लिखावे चाहिए, ना उनके दिमाग खराब होई जात है। चली गई नकिया कटाए के, बताओ नहीं पीछे अपन पूरी कमाई बर्बाद कर दिहू। उनके ई हाल है, सब बिटिया कभो सुखी न रहिहैं। अच्छा ए झिनका, ज्यादा माई ना बनो तू, हमरे गाढ़े अवसाने कभो हमरे कामे नाई आए हो, तो हमरे घरे शिक्षा दिए ना आओ, जानियो कि नाई, और ना हमरे बिट्टी कहिया सरापियो गरियायो, चाहे जहाँ रहे बिटिया हमार सुखी रहे, बस हम ये इतना चाहित है। भले बच्ची अपने मन से आपन बियाह करे जात है, लेकिन अपने कनवा सुना करबे कि हमार बच्ची सुखी है जहाँ है, बस हमरे लिए उतने बहुत है। जाओ राम, यह कलजुग महिया देवी होई के उतरी है, पता नाहीं कौने माटी के बनी बाटे ई हमार पतुआ। अबहियो एकर आँख नाहीं खुलत बा, उहे नंद, उहे नंद। ए राम रे, इनके नंद बड़ी नंद वाली हई, हाँ, नाक कटवाए के चली गई, तब्बो इनके पता नाहीं कौन घमंड लाग बाए। उहे वाली हाल है, रस्सी जल गई मगर ऐंठन नाहीं गए। हे भगवान, हमरे सबसे नाता तूर के तो चली गई हमार बच्ची, लेकिन हे भगवान, हाथ जोड़ी थे, प्रार्थना करी थे प्रभु, जहाँ रहे बच्ची हमार सुखी रहे, उनके ऊपर कौनो दुख ना आवे। अरे भगवान, उन्हों के दुख हमें दे दिहो। एक साल बाद। का रे दुलहिनिया, साल भर होई गया तोहरे बियाहे का, अबहीं तक कौनो खुशखबरी नाहीं मिला हमें। काहे तू डॉक्टर है, देश दुनिया के इलाज करत हियो, आपन काहे नाहीं करती हूँ? अब करी तो है अम्मा, लेकिन जब नाई होत है का करी? का हम नाई चाहित कि हमरे लड़के बच्चे होई जाए, हमार अपन बारी फुलवारी आबाद होई जाए? लेकिन जब नाई होत बाटे, नाई भगवान हमार सुनत है, कहाँ जाई अपन मूड़ पटक ली? कहाँ से भगवान सुनिहे? जे पाप किहे रहे तेकर केउ ना सुने। देवी समान भौजाई के दिल दुखाए है, कहाँ से तोहार भला होए? अरे हम कही थे जब तुहें अपने मनेन बियाह करे के रहा, कम से कम बताए दिहे होतिउ, का करे अपने मने भागी के चली आई, वही के नतीजा हुए। और तोहरे साथे साथे हमार बेटउआ भोगत बाए, उहो दहिजरा पता नहीं कहाँ अकिल बुद्धि हेरान रहा। का है रे अम्मा, तहू ना फालतू के बात करत है। अरे जौन होई गए, होई गए, वहाँ केहू के दोष नाई है। हाँ, ई है कि अगर गलती भय है तो ओका सुधारा जाए सकत है, लेकिन तो अम्मा जनतिउ नाई, हमार मेहरारू इतनी घमंडी है, कभो कोशिश ना किहिस कि लाओ पता करी कि हमार भौजाई कौने हाल मा है, महतारी कौने हाल मा है, लाओ कम से कम देखी सुनी तो। उहे भैया, उहे हमहू कही थे, जब ये अपने भौजाई के ना होए पाई, तोहार का होइहैं? कहियो तुहसे ज्यादा अमीर के मिल जाए, तुहे छोड़ के तेकर हाथ पकड़ लीहैं, सब मेहरारू के कौन भरोसा है? अम्मा, हम कुछ नाई बोली तो है, एकरी मतलब थोड़ा है कि जौन मुँह मा आवे तौन बके फिट रहो। तोहार बेटउए नाई कमात है, हमहू कमाइत बाय, ठीक है, 1 लाख रुपया महीना सैलरी उठाइत बाय, बैठे नाई खाइत बाय, समझू कि नाई? और केकरे बदौलत ई पैसवा कमात है, शर्म करो मलकिन, तोहरे तनिको अपने गलती के एहसास नाई है, निर्जीव हो एकदम। सही कहा थे राजेश, हमसे बहुत बड़ी गलती भय, साल भर होइ गई यहाँ, एको दाई अपने भौजी के लगे फोन के हाल चाल नाई लिहन, केस हई हमार भौजी, कहाँ हई, कौने हाल मा हई। हम आजे अपने घरे चला चाहित है, हमें लई चलो, गोड़े गिर के उनसे माफी मांगब। अब जब तुहें अपने गलती के एहसास होइ गए है ना दुलहिन, देखियो जल्दिए खुशखबरी मिले। अच्छा ठीक है अम्मा, हम इन्हें लेके जाइत है, तू अपन घर दुआर देखियो सुनियो। कहो, हे अम्मा, साल भर होइ गए ना बिट्टी का गए, एको दाई फोन वोन नाई किही। कहा तो अम्मा, एक दाई हम ही कह के पता करी कौने हाल मा हई। खबरदार दुलहिन, जो ओकरे पापिन के लगे फोन किहू होए, उ हमरे लिए वही दिन मर गए जौने दिन ये घर से गोड़ निकाल दे रही। अब चाहे वह मरे चाहे जिए, कौनो मतलब नाई है। अरे अम्मा, बिटिया हुए अपन इतना नाराजी नाई ठीक है, का होई गए अपने मन का बियाह कैली ही? अम्मा, अब तो देखत हूँ सब अपने मन के करत बाय। ए दुलहिन, हमहू जानी थे बच्चा कि अब सब अपने मन के बियाह करत है, लेकिन कम से कम सही से बताए देहे होती, जौनी मेर वे तनगत गई है, यहू मेरवा क्यों नाई करते? जाए जहाँ गई है, अपने राहे रहे, हमसे कौनो मतलब नाई है। अब अम्मा, तुहू ना बिना मतलब के बात बढ़ावत ही। अरे जौन होई गए, होई गए, कौन इतना रिसी रिसा लाग बाय? अच्छा दुलहिन, हम बैठी हियाँ कि ऐसे डोली जाई? तू चुपाई मारे रहो, ओकर नाव ना लिहो हमरे सामने। जाओ राम, का करी, कौने विधि अपने बिट्टी कहिया हम देखी, हमार मना उन्हीं मइया लाग है। अब का है ना बहिनी, बचपने से उन्हें अपने बिटिया इस पाले पोसे है ना, जौन है, अम्मा हमरे इतना रिसिया नहीं, का करी। अब कैसे जाई, या तो कहियो चुप्पे मइया पता कई के जाई, मिली अपने बिट्टी से। भौजी, ए भौजी। अरे अम्मा, अरे, हे देखो बिट्टी आई गईन। भौजी, हमें माफ कर दिया भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे भौजी, हम तोहार मोल नाहीं समझ पाए, नाहीं तोहार कदर किहन। हे भौजी, वही का सजा हमें मिलत बाय। उठो बच्ची, उठो बिटिया, गोड़ नाहीं छूती, पता नाहीं कौने पापे हम इतना भोगित बाय और पाप ना चढ़ाओ बिटिया। भोगित तो हम है भौजी, हमसे बड़ी पापिन ये संसार मा क्यों ना होए। ए भौजी, मारो भौजी, मारो हमें, हमार दिमाग खराब भय रहा। भल भय जौन तोहार दिमाग सही होइ गए, जैसे तनगत गए रही ऐसे वैसे रहो अपने घरे। का करे हियाँ आयो है, के बलाए रहा? तू तो चुप रहे हो बूढ़ा माई, तोरे घरे नाई आए हैं, अपने भौजी से मिले आए हैं। तोहार हमार तो वही वैसे चले जस चलत रहा। डैनियो नहीं के, इन्हें लागत है हम इनके दुश्मन होई, महतारी होई बच्चा तोहार। अरे तू जौने दिन घर छोड़ के चली गई हो, वही दिन हमार करेजा फाटी गए। हाँ, हाँ, जब तक हियाँ रहे ना, मैं देखा नाहीं चाहत रही हूँ, करेजा फाट गया। हाँ, झूठो बोलो अम्मा, हाँ, झूठ बोलो। झूठ नाहीं बोली थे रनिया, सही कहित बा हमार बच्चा, हमार दिल जानत है, आत्मा जानत है। अरे बच्चा तड़पत रहन है। ई बढ़िया है, नंद भौजाई महतारी सब एक होइ गई, हमें तो सइडियाए दियत गए तोहरे सब। अरे भाई, हमरे ऊपर नजर डारो, हमहू यहीं खड़ा हन। अरे गवैया भैया, बिट्टी का दिया केतना खुश होइ गएन, तोहरे ओरिया ध्याने न दिहन। हाँ भौजी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अब गवहिया कौन काम बाटे? गवहिया तोहरे दुनो जनी का एक कइ दिहिन। नाई बाबू नाई, हमार बच्चा, ऐस कौनो बात नाई है भैया, आओ बैठो। देखत हो भैया लोग, यह हुआ थे मेहरारू के नैहरे महिया। मेहरारू जो नैहरे पहुँच गई तब जान जाओ कि मर्दे कौनो काम नाई है, और भौजाई और महतारी सब भुलाई जाती बिटिया देखते मान। अब भैया बाबू लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अंतिमा गौड़ बहिनी के कमेंट आया है, बहिनी अपने कमेंट में हंसे वाला इमोजी भेजे हैं, आपको बहुत बहुत धन्यवाद। चंदा यादव बहिनी के कमेंट आया है, गुड वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। बस्ती से मानसी तिवारी बहिनी के कमेंट आया है, बहुत ही सुंदर वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राधा देवी बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मी सोनकर बहिनी के कमेंट आया है, बहुत सुंदर वीडियो है, हमारी माता जी को बहुत पसंद है। बहिनी, अपने माता जी का हमरे तरफ से प्रणाम कहो, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मोनू मौर्य भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। बनारस से दीपा चौहान बहिनी के कमेंट आया है, मोटका जीजी खटिया पर योगा नहीं करना चाहिए, गिर जाएंगी। गाना बहुत अच्छा था, वेरी नाइस वीडियो। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए और रोज वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मुंबई से सविता तिवारी बहिनी के कमेंट आया है, सुपर वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। इंद्रमणि यादव भैया के कमेंट आया है, बहुत मस्त है वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। लुकमान अंसारी के आईडी से कमेंट आया है, भैया अपने कमेंट में यहाँ हार्ट वाला इमोजी भेजे हैं, आपको बहुत बहुत धन्यवाद। नौशाद मनिहार भैया अपने कमेंट में हंसे वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना एक्टिविटीज के आईडी से कमेंट आया है, वेरी वेरी नाइस वीडियो बड़की जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। फैजाबाद से मोहम्मद रईस भैया के कमेंट आया है, बड़की जीजी पितरपख की शुभकामनाएं, रिचार्ज न होने की वजह से 2 दिन की वीडियो मिस हो गया, सॉरी। धन्यवाद जीजी, मस्त वीडियो जीजी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। भैया, इतना बढ़िया कमेंट करे के लिए और रोज वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। और हुआ था भैया, कभो कभो मोबाइल में रिचार्ज नहीं रहा तो कौनो बात नहीं है, बस ये है कि जब रिचार्ज करवाओ तो जरूर वीडियो देखो और कमेंट कीन करो। और एक बार फिर से आपका बहुत बहुत धन्यवाद। सरोजा देवी बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुनीता सिंह बहिनी के कमेंट आया है, सुपर वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शुक्ला गुड़िया बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी के कमेंट आया है, क्या बात है मोटका ललका दखिनहा जीजी, कभी हंसाते हो कभी रुलाते हो, आप लोग क्या कमाल हो। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए, रोज वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी के कमेंट आया है, बहुत ही सुंदर है वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। जैनब खान बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा गाना गाई हो आप बड़की जीजी, लाजवाब, एकदम सुरीली आवाज है आपकी। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। निशा यादव बहिनी के कमेंट आया है, बहुत सुंदर, राधे राधे, गुड नाइट फ्रेंड। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नीता ओझा बहिनी के कमेंट आया है, बहुत बढ़िया वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। और एक बार फिर से हमरे पूरी टीम के तरफ से आप सब भैया बहिनी लोग के बहुत बहुत धन्यवाद।